मेहरारू बिने रात हमार कैसे कटे? देखा सारे, अबहूँ दिना यही कहत रहा। तो जौन बात हकीकत बात उहइ बताओ। ओए। हमार जीव त एकदम चुंदई टंगा बा। बतावा, नदी गाड़ दिन बुड़े चला। हमार बुढ़ऊ अब तक बिटिया के नाहीं बुलाए का। के अब बतावा रंगोली बनावे, के का करे? अब तक बुढ़ऊ नाहीं देखाने। लागता वही अब रहि गए। थक गवा। बस 60 रुपया भाड़ा लग गवा। छूछे चला आवा। बिटिया बुढ़ऊ। अरे का बताई बूढ़ा, तू तो खाली बैठ के हियाँ ऑर्डर दे रहू। का भा? फोनवा तो लगाए रहे तो बिटिया कहीं आवे। अरे ना आए, जो लेखे दमदवा बा तोहार, एकदम महालतखोर बा। ऐसा ना खाए के उहे तो हमरे एक दमाद है ना आखी दीदा। का भवा? अरे उ सा यस कही रोवे, यस कही रोवे कि एकदम आँखी में आँसू आ जाए। हमारा सीधे चुई जात रही गदर गदर। अरे बूढ़ा, ऐसा देखा माना या ना माना, तब ला तो दमाद ज्यादा बिटिया के मानत ही। हाँ, तो फिर इतना रोस हुई ना, इतना रोस कि बिटिया लौट गई घरे। आधे रास्ता से लौट गई। बिटिया का आधे रास्ता से लौटे देन? हाँ, लौट गई। फिर कहे, "नहीं आओ बाबू, चला आगे पीछे आओ बाद में।" चला भैया, कौनो बात नहीं, चला तब पिसान के से घोर घार के से लिप पोत दे। हाँ बूढ़ा, अब जाओ रुख सुख बताऊँ, अब करा, अब का अब देखा बुढ़ऊ लिट्टिन बनाऊ, हमार देखा ई, उ मसाल मसाल न पका कराए। अरे ये बूढ़ा लिट्टी बने? हाँ, अब देखा बिटिया जी आयो या तो सूरन के सब्जी बने के दी। अरे सूरन के सब्जी खाए के मन रहा तब लिट्टी चोखा बूढ़ा कहीं। बूढ़ा एकदम फुटत सुटत नहीं। तेरी काम धाम करी। करेजा। हाँ? का तो एक लोटा पानी पिया दे, क्या आपके? हम ना पियाओ। कैसा मुँह को बाड़ा फुलाए हउआ? नाहीं जानत हो कैसन फुलाए है? लाली लिपस्टिक टिकी बा? नहीं। पाउडर टुका बा? नहीं। अच्छा चला, 1000 वाला ना, तो है, साड़ी लिया देवे। उहो नहीं। तब का चाहे? हाँ? हम नैहरे जाबै। हमके कहे रहे ना तू के ले चलब, टहराई लियाओ। अब तो बीत गवा, ले चला टहराई लियावा। अरे बीत गत नैहरवा का करबू? बाबू हमार अतना से आई रहन भाड़ा किराया लगाई के, अतना बेइज्जती कई के उनका खदेड़ दा, हमके तब्बे से बुरा लगा। इहे माना हम कहन आगे पीछे चला बाबू आओ। ई काटी रिसियानी हो? हाँ, तो और ना का? तमो संगे चला। हाँ, तो चला। कहत है, रसगुल्ला बनावे। अब हम उहाँ दर हाल जानत है बनावे के नाहीं, लेकिन चलबा तो बने जरूर। माई हमार बहु मयात है तहके ना। रसगुल्ला बने ना? हाँ। चलो तो क्या आपके सारे क्या? हमें चुरा चुरा के 10 ठे दू। 10 ठे नहीं, हम तोके 20 ठे चुराई के देबै। चलो तो और मजा आ जाए, क्या आपके खाई लेबै। हाँ, हाँ, तब भाई चला। चला, चली, तैयार हुए, चली। अरे, तुम रेडी हो गया ना? रेडी है, ये है, बस बैगवा ले चल दे। हाँ, एक चीज लेकिन बा। एक बात ही बा, काहे से चलबा? चला, भाड़ा वाली गाड़ी चलवाओ, काहे से ऐसे बबुआ भाड़ा वाली से आई रहा, तू कहा था भाड़ा वाली से आई रहा। अरे, जब तोहरे बुढ़ऊ कुछ देबे नहीं बन, तो कैसन करी, हाँ? काहे नहीं, गड़िया के देहे ना रहेन। अरे, वो तो समूह वाला पैसा निकलवाए रे, गहन रख लिया ससुरे के। हाँ, तो का करें हो, का करें? वो तो अपने कहती से देहे रहे ना, जब मारी एक लई दई के मुँह तो पी लेबा तो भरा जा। चला, ये बतावा थे साइकिलिन गाड़ी। मतलब ऐसे चलबो, हमार बेइज्जती करबो? नहीं, बेइज्जती ना करब। चला, जहाँ चलबो, वहीं चलब। चला फिर। का कहना, फटाफट उठ गया नैहरे के जाए खातिर, हाँ? चला, हमहू चलब, चाप के ना, ना, ये तनन पर चलब, चड्डई पर। अरे राम राम, ए बूढ़ा, बूढ़ा। अरे, अरे नदी काल उठा। अरे राम राम। अरे। अरे राम, राम, राम। उठा पहले। बूढ़ा हमार अँखिया। अरे राम, राम, राम। अरे, बहुत पिराता। अरे राम, राम, राम। उठा बा। अरे राम, राम। मार देस पहले एक डंडलिया। हमें के पीटब। ये हमें के मार देस। अरे राम, राम, राम। हमार लुंगी कर। अरे ठेल देब ना, ताऊ मार दे। इकरा उठी पहले। ओके मारिस तो पीरा पटाई जाता। अरे राम। बताओ, एक अँखिया चली गई। अरे चश्मो फूट गया। अरे राम, राम। अरे राम, राम। अरे हट। अरे रुका, भौंकी लैली। अरे, लिया बूढ़ा एक लाठी में के पहले हुआ सुमक मारी। अरे राम राम, गगुर गारी। आग लाग जा। अरे राम राम राम। कहो बूढ़ा, हमार ते अँखिया निपुरी गई, निकल के बहि गई। अरे राम राम, अरे राम राम। ई कहत तहार अँखिए भर निपुरी बात, जिभिया नहीं कट गए, नहीं बोलियो बंद हो जाते। अरे राम राम। तू नदी गड़ पिछवा का करी ग्वार हो करे, आ? बुढ़ाई के बाद जवानी नहीं रखा करत, आगे पीछे लगा रहथिन। अरे बूढ़ा, हम का लइ जाई, डार दे कबार, हींच ले खाई ले। हाँ, हींच ले, तबे हुम के रहत ही, आवा। अरे राम राम, अरे बूढ़ा, लगता अँखिया तो चली गए, एकदम काना होई गए। अरे राम रे, बहुत पिरात बा, लागत मुड़वा फाट जाए। अरे बुढ़ऊ, अरे राम। ई वाली अँखिया नहीं फूटी बा, ई वाली अँखिया। अच्छा, ई वाली फूटी बा। अरे मोर बापा रे, आन्हर होइ गमन। होइ गया ताला। अरे राम, राम, राम। डॉक्टर बुलाए हो, हुल हाल के निकाल ली। अरे राम, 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 राम। एकदम अँखिया घुसुर गई अंदर। उल्ला खातो नाई बा। पीरा के मारा एकदम मरम जियन लगा बा। अरे राम, राम, राम। ए बुढ़ऊ। अरे मोर माई को। बिटिया आवता। बिटिया। है ना कही, है ना कही। हाँ, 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 आवत बा। लेकिन हऊ कौन है? उ लात दमाद भी, दमाद। नहीं, पता हम दमाद हैं। हाँ, दोनों मिला थे, बिटिया दमाद। ये तो भोसड़ो के बिल्कुल भी हमरे घरे में न घुसो। लिया लाठी बता, लिया लाठी। अब तो मैं अँखिया फूटी बुढ़ऊ बैठा रहता है। अरे राम राम, अच्छा लड़की एक हमरे हाथ में दे दी थी। जो बिटिया आई है। का था? हाँ। चड्ढा वही पर है। ऐसे तो चल रहा है, चला सब ठीक है, ई बात है। का ठीक बा, पड़ुआन, पड़ुआन देखी, कहीं चड्ढे पर आई हैं। का था? हाँ। चलू ना, बुढ़ऊ से है, कह दू, एक पैंट वैंट खरीद देई। हाँ, चला ठीक बा, कह देबै। लेकिन कहत है, आगे तू ही बुढ़ऊ से मिलो। जैसे हम धक्का मार के टेरे, तो बुढ़ऊ के जा गुस्सान होता। हाँ, तो हम अहिन जाब आगे, तू रहा, जब इशारा करब तो फिर बोला आए ना। हाँ, चल, चल, चल। चश्मा लगाई ले। लगाई ले। कहती, बुढ़ऊ बैठा है। बाबू बैठा है, लेकिन दूरी रहत। हम इधर आइए, तू जा, मिलाओ, इशारा दो, खट से पहुँच जाओ। गई जबल क्रिया, चश्मा लगा ले, बुढ़ौना जी काई दमाद मस्त है। बाबू नमस्ते। नमस्ते भैया, बैठ, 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 बैठ। ये दो दिन आगे क्या हो तो जान ले एकदम मजा ही मजा रहा। बाबू, हम भी नहीं देखात बा। अरे, तहार माई गई बाटी बगलिया दूध के। जरा सु रसगुल्ला बनाए रही, मगर ऐसा नहीं बनाए रहे। हाथ से दोनों मिला, उठा तो बैठा, दू ठे चार ठे मार। तो आ जावत है तू, तो कहीं खोआ ले आए और मार के बाद रसगुल्ला बनाए। हाँ बाबू, चला ठीक बात है। बाबू, अँखिया का होई गे तोहार? अरे मोर बिटिया, अरे राम, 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 हमार अँखिया लाई धरे सिनावा राई। अरे राम, राम, एकदम फोड़ देस भैंसिया। अरे राम, राम, लतवा जैसे धरे किच्च से बोली, अँखिया एकदम निकल के बही परी। अरे का राम, बाबू? राम, राम। तो भैंसे के तेरे का करे के रहा? अरे बिटिया, नहीं जन तू, गरहनो के रड़वा कबाड़ डारे। जैसे नदिया में कबरो ऐसे धरे जात है, हमार लुंगी अपने सिखिया में फंसा के खींच ले, गिरा मुँह धरे, हमार अँखिए पर धरे, जैसे लतिया काचे से बोली, ओकरे बाद बह गई हमार अँखिया। हाँ, एकदम आन्हर होई गवन। अरे मोर बिटिया हो, मर गवन, मर गवन। देखा तो ना, अब आबर खून निकरत बा। का बाबू, हमार बाबू आंधर हो जाई तो के आए हमारे दुआरे बोलाओ या नहीं? का कही? बिटिया, आज दमाद भाई लोग के तो के चली आए हैं। अरे बाबू संगे आई हैं। का? उ लतखुरवा सार हमरे दरवाजे आए, उ पर तोरे संगे? अरे ओके तो रखे तो सारे हमार एकदम खोपड़ा फाटे लागत है। बता, आधे रास्ता के हमके मार के फेंक दे रहा हमरे घरे। कैसे जा भागा बुढ़ऊ हमरे घरे से? करे उ सार कहाँ बात है? आज चुरहुन लोग कान बने, देखा था, ओकर लोग। अब बताई, बुढ़ौना गर्मियात बा का, कैसा रोवत बाटे? चला, कौनो बात नाई बा, मलकिनिया इशारा नाई देती। आई, आ। चुप रह जा। अब बात नाहीं बनी बा। लगत बा चला त बुढ़ौना जाए, आओ इन्हें देखा। चला देखा, बुलावत। जल्दी करा, जल्दी। बाबू हो। का है बिटिया? का तो बुढ़ऊ के बोलाई ले, चिल्ले खड़ा है ना, हमके बहुत अरे खड़ा है नी बिटिया, ओके कुकुर की नाई एकदम। अरे बाबू, बहुत मानत ही ना हमके, जान बहुत मयात ही। मयात ही तोके? हाँ। अच्छा, बोलाई ले सारे, बोलाई ले खुरवा। चली त, चली। बलकनिया इशारा देत बिया, चली त उड़ाउक लगे। पा लागी। सदा हमरे बिटिया के हमरे लगे लियावा। और भले है? का भले है? देखना है सरे, हमार आँखी फूट गई, आँखी। कैसे आँखी फूटी? अरे, का अरे, बताई? मोरा बुढ़ऊ के अँखिया कैसे फूटी गई? अरे, मुर्दमा। देख ले बाबू, का करना बाबू, मैं आँखी देख ले। अरे, मोरा बुढ़ऊ, कैसे फूटी? अरे, मुर्दमा, का बताई, गवने कई भैंसिया का रस के जैसे निहुरा गोबरवा डाले, ओइसे हमका पलटाई देस एकदम। गिरन हो, ओइसे ये का करत रहा? अरे, जात रहा लड़की कबाड़ डारे। तो पीछे वाले कबाड़ डला तक ये आगे कहीं तो बुढ़ऊ। आगे वाले डालत रहे राजा जी, हो गया, वो कुछ, मतलब, पुछिया से रुमलिया अटकाई गिराई दे। पुछिया सिंगिया से। हाँ, सिंगिया से। बस, बस, ऐसे गिराई दे, का जानी कैसे गिरा, हम देखबे नहीं। देख नहीं पा ना, चल। गिराई दे। ठीक हो जाए, अब दोबारा बियाह होत ना हो, चल, का नहीं रह, और का करबा? देखा था ना, अखिया एकदम करिया हो गई बा, देखा था ना? ओ, बुढ़ऊ बहि गई पूरा काम। हाँ, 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 एकदम बहि गई। अरे। देखो बाबू, ताके खातिर कितना मयात है, रोवत है। हाँ, हाँ, वो तो ससुर फुसलावत है। का, का, बुढ़ऊ? देखो, देखो, सारे कैसे कर। वादा दे रे, तोरे बिटिया काना भाई के 2 रोज के बाद, जाने? त हमका दलिद्दर उलिद्दर खेदाई के, त हमका रात चली, त के टहराई जाई। देखो बाबू। मगर दमाद जौन एक काम करे ना, बहुत गड़बड़ करे रहा। जौन ओह दिना हमके आधे रास्ता से तू मार के पठाई दे रहा। मतलब हाथ से तो घोंस दे रहा कि जा भागा हमरे घर से। देखा बुढ़ऊ, मेहरारू बिने रात हमार कैसे कटे? देखा सारे, अब हूँ दिना यही कहत रहा। तो जौन बात हकीकत बात, उहइ बताओ। ओए, अच्छा, पंचायत छिन फाड़ ना, हमार खोपड़ा छिन खा, चला, चला, चला। और चला बाहर हवा पानी ले, चला। कहता है? अरे बहुत कहता है, बुढ़ऊ, तू ना रसगुल्ला बनवावत रहे। हाँ, रसगुल्ला बनावा, बनावा, बचउआ, मगर तो दे बना। आज मंगवाओ, 1.5 किलो भर मंगवाओ मुर्गा, और मुर्गा बने चाप के खाया, एकदम बढ़िया निसोच। कहत हई, दमाद, हई हो चलत है। अरे, ई का या? अरे, हे, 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 हे। हे, हे, दारू कहत का? 70 वाली। अच्छा, दिन में बोला ना, का तू 70 वाली मंगउआ? कहत है? कई के मंगउआ? अरे, दमाद, तू जितना कहबा, उतना मंगवाई दे। बस ज्यादा नहीं, एक के तू लइ ले, एक के हम मारी लेबे। हाँ, हाँ, हाँ। जाने? तो कहते, मेहरारू न जाने पाओ, नहीं पल भर मारे हम। अरे, उ जानत कि बाबू मारत ही 70 वाली। अरे, तो हम नहीं जानत ना। अच्छा, अच्छा, अच्छा। हाँ, जान। चला। कहते, चला समय से बनवा, समय से कवाई हो। अच्छा। हाँ, चल। ए ले, आज बुढ़वा मुर्गा खवा, रसगुल्ला खवा भाई, चल। चला है, अब चाप के खाया रसगुल्लवा। रसगुल्ला आज मुर्गा बनत बा। का बाबू बनावत है? हाँ। चला तो भला बहुते दिन खुशी तो होई गया। तब बुढ़ऊ मानत थी।